भैया, बना रहा। अरे कुछ दे दे मालिक। आगे बढ़ा, आगे बढ़ा। मालिक, कुछ दे दे, तोहार बियाह होए। मालिक। अरे यार। कुछ दे दे मालिक। लिया हो बिहारी, लिया, लिया इनका। मालिक, तुहैं कुछ दे दिया, तोरो बियाह होए। भगवान बनाए रहे। जैसे आधा पैसा दे, वैसे आधा बियाह हो, तो होबे ना करे। मालिक, कुछ दे दिया। का चाही? दे दे सेठ भैया कुछ। अच्छा ले, 20 रुपया। भगवान बनाए रहा तोका, जैसे 20 रुपया दे, वैसे तोरे बेटी का देलो हो, तोरे मेहरारू के। का रे, हमार मेहरारू सुअरिया का? नहीं मालिक, नहीं मालिक। डाँटा जिन मालिक। मालिक, ए मालिका, मालकिन, अरे क्या हुआ है भैया? अरे सुन ले मालिक, मालिक, ए मालिका। अरे भाई, पेटवा होल देते। नाही बाबू साहेब, पेटवा हम ना होल दी। बताओ कैसे है? कुछ दे दे मालिक। का दे दे? अरे कुछ भीख भूख दे दिया मालिक, कुछ दे दिया। मालिक, तोहार पोता बाड़ा है। हट। अबे हम ऑपरेशन कराए के हुए गए हैं ड्यूटी। 7 आदमी पोता बा। मालिक, गुस्सा जिन, ओका ना कहे है। का? कहे तोहार नाती पोता बाड़ा है मालिक। ये अच्छा, हम कही कहे तोहार पोता बाड़ा है, मैं ड्यूटी के ऊपर आ गया है। नाही मालिक, गलत जिन समझा। जान लिया कि अब तोरे नासा में आई था, तोरे मलकिन रही। हाँ, हाँ। जब हम ऐसे आई, हाँ, हाँ। ऐसे उठाए के दे देत रही। का कहे रे? उठा के दे देत रही हमरे मलकिन? हाँ, सारे इतना है कमीना। नाही मालिक, बुरा जिन समझा। तो? हम गरियावत उरियावत ना गया। सब सारे कहा तो आज के उठा के दे देत रही। नाही, ऐसे भिखिया उठाए के दे देत रही। अच्छा, अच्छा, भिखिया उठा के दे देत। हाँ, हाँ। मलकिन तो नाही ना, नाही। अब का बताई? अब मलकिन तो नहीं रहा तो ओका उठा के दे देत रही। अब गलत समझा था मालिक। अरे गलत समझे का? तो उसे बोलता है, क्या बात है? हाँ, फूट लेंगे तो। अरे भैया, आवा जिन मालिक। कह दिन फूट लेंगे, क्या भगा? अब जान ले, अब तोरे मलकिन होती। हाँ, तो का करती? कैसे बैठौती ना? हाँ। हाँ, हाँ। कोरम बैठा लेती। मालिक समझा करा तनी के। समझा तो फूट लेंगे, जा, जा, जा। फूट लेंगे। अब का बताई, अब एक दिन ऐसे आए हैं, हाँ। जैसे गुस्सात है, हाँ। ऐसे आए हैं। अब का बताई, हमारे डंडवा छुई गया। का कहे, डंडवा तो छुई गया? अरे नाही, ये डंडवा जो ना लेहे रहे मालकिन के छुई गया है। अच्छा, हम कही सारे तुम्हारा डंडवा छुई गया। हाँ, तो ऐसे रच के गुस्साई गई, ओकरे बाद दी। अच्छा, दी तबो दी। हाँ, हम दी ना। फूट लेना है तो का भाई देखा था, या है का दे? नाही मालिक। भाई, इतनी बड़ी शरीर है, भीख मांगे चला। भाग, भाग। मानसी, भाग। जा तू मजदूरी के हाथ में पड़े।